फोनो। हेलो, हाँ भैया, आप जौन है लकी ड्रा से बोलते हैं भैया? कौन जगह से? बम्बई से। अरे का हमार नंबर लकी नंबर मा आइ गया? अरे वाह भैया, हमार आज दिन सफल होइ गया, हम बड़ा खुश है भैया। बतावा, बहुत बहुत धन्यवाद। अरे साहब, हम ई वोडाफोन सिम न लगभग 20 साल चलावत है, नंबर बदले नाहीं हम जौन हो, एक ही कंपनी पकड़े है वोडाफोन। अच्छा अच्छा, मतलब कंपनी जौन है स्कीम चलाए बा, जे बहुत पुराना बा, ओके जौन हो लकी ड्रा में ओकर नाम होए। अरे साहब, हम बड़ा खुश होइ गए, हम बहुत खुश है साहब, ई जान ले। 1 लाख रुपया इनाम। हाँ सर जी, आज हम जितना पूजा पाठ किए आज सफल होइ गया, हमार आज दिन सफल होइ गया। बतावा, हम ड्रीम इलेवन पर लगौते ही है, सोचे थे कहिया करोड़पति बनी, ना बनी पावत है, ना जीत पाए, लेकिन आज हमार दिन अच्छा रहा, जना लकी ड्रा में हम तबही हमें बहुत जने साहब कहे न वोडाफोन कंपनी बदल दा, लेकिन हम बदले ना, कभऊ ना बदले, आज तक ये चलावत है। हाँ सर जी, हाँ हाँ, 9415412012 ई नंबर। हाँ, पहले बीएसएनएल रहा, एका बोर्ड करा लिए, तबही चलावत है, 20 साल होइ गया। हाँ हाँ, तो साहब कैसे मिले हमें? साहब खाता नंबर बोल दे का? लिख लें खाता नंबर। तब कैसे साहब? रजिस्ट्रेशन फीस? साहब, ई कौन फीस होत है? रजिस्ट्रेशन फीस? साहब, 5000 रुपये भेजे के पड़े एकर शुल्क। हे साहब, ऐसन करा ना, वो 5000 काट ले, वही में 1 लाख में से 5000 काट ले, हमार बाकी भेज दे। अरे साहब, हमें सम्मानित किया जाए, बम्बई आवे के पड़े? अरे साहब, हमार इतना बड़ा सौभाग्य बतावा, हमें कंपनी जौन बोलावत बाटे। आज मान गए साहब, एक बात बा, हमरे पैसवा त नाहीं, 5000 रुपयो कैसे हम आपको देबै? एक काम करा साहब, वही में काट ला, तब दे। ऐसा नहीं होता। अरे सर जी, मजबूरी हमार समझाई। हे साहब, पाँच नाहीं, पाँच उ काट ले, पाँच आपो वाला काट ले, अपना हमें टेंशन नाहीं ब्या। कमन हमार लगत बाटे, 90,000 हमार दे दे। साहब, एक काम करे साहब, 5000 ने आप लगाई लिया। हाँ हाँ, 5000 लगाई लिया। हाँ साहब, बा, पैन कार्ड बना हमार, आधार कार्ड बना बा। हाँ हाँ, नाहीं साहब, जितना कागज में कुल बना बाटे। हाँ, मोबाइल नंबर जुड़ा बाटे आधार कार्ड में। सर जी, वेरीफाई का होत है? अच्छा अच्छा, मतलब कंपनी चाहत बाटे कि जेके दिया जाए ओरिजिनल कस्टमर होइ चाहे, कि पता लगे कि दूसर के घर में पैसा ले लिहेस। अच्छा अच्छा, तो साहब का का जमा करे के पड़े? आधार कार्ड, पैन कार्ड, फोटो। फोटो साहब तो हमार, चलो ठीक साहब। हाँ हाँ, वेरीफाई हो जाए। साहब, कितना दिन पैसा आ जाए? नाहीं साहब, अगर संझा ला जाए, बहुत हमरे कामे आ जाए। जान ला, धान हम लग नाहीं पात बाटे, हम पूरा मनई के हम देख धान लगवाए ले भाई, मनई मिलते ही ना है 300 रुपया में। अरे, तो हम 400 दे, कुल मनइये मनई गज जइहीं। आज हमार धान लग जाए साहब, हमें लगत बा आप कृपा से। साहब, आधार नंबर बोली? साहब, आधार नंबर का जरूरत बाटे? हम खाता नंबर बोल दे, डायरेक्ट पैसा भेज दे। कंपनी नियम हउ साहब, वो बात सही बा, लेकिन आधार कार्ड बोली। हे साहब, आपन व्हाट्सएप नंबर बताई दे, हम भेज देबै। ऐसा नहीं होता। नाहीं नाहीं साहब, नाहीं साहब, हमें चाहे साहब, नाहीं चाहे, चाहे साहब, ई बहुत बढ़िया स्कीम बा। ओटीपी आए हमारे मोबाइल नंबर पे। हे साहब, पैसवा खतम हो, कट न जाए कुल हमार। नहीं, पूछ लेते साहब। अच्छा अच्छा, मतलब ओटीपी वेरीफाई होए। अच्छा साहब, तब तो साहब हमार बहुत बढ़िया बाटे। आज समझा कि आज हमें मिल जाए। हमार जीवन धन्य होइ जाए साहब। हमरे बहुत जने कहेन वोडाफोन कंपनी नेटवर्क ना पकड़ते, हटाई दिया, लेकिन नाहीं साहब, हम जब हच रहा ना, तबई हच जब कंपनी नाम, तबई से हम चलावत है साहब। हम बचावा, हम ना बदले, आज हमें का फायदा मिल गया। हे साहेब हो, वो हम एक काम करे साहेब ने, हमार पैसवा भेज दे, आ जाए खतवा में ने, आप खाता नंबर बोल दे। हाँ, खाता नंबर बोल दे, आपके हम पैसवा जौन कहा था 5000 ना, एक हम भेज देबै। हाँ, पैसा हम भेज देबै साहेब हो, पहले 1 लाख भेजा मेरे खतवा में आप। हाँ साहेब, ऐसन करा साहेब, करा, देखा ये हऊ। देखा साहेब, हमरे पैसा ना बटे, आप अगर भेजे चाहे, आपन 5000 रुपये काट भेज दे। 2000 नाहीं साहब, 2000 नाहीं भैया, पैसवा ही ना हमरे पास बटे, परेशान है। और आप बतावा थे, 1 घंटा के अंदर कहाँ से हम पैदा करब, बतावा? खेते के मुरई उपार दे दे तुरंत ही। समझता ना है कौन चीज आप।